अब ना छुपाइब रे, सबका बताइब रे, तोका कसम से हम अपना बनाइब रे। हे, तैं है हमार प्यार, वही मेरा दिल तेरा आशिक। तोसे किहन है हम प्यार रे, मेरा दिल तेरा आशिक। का हो, का इतना ध्यान से निहारत हो? दद्दा रे दद्दा, अरे बूढ़ो क हमरे मन डोल जाल करत है। अरे अम्मा, काव गावत रह्यो? तनिक दोहरियाई देतू फिन से। काव मने हियाँ तुहें रंडिक नाच देखात है का हमार गनवा, कि जब कहो तब स्टेज पर खड़ी होई का अलापे लागी? ये दादा, इतना लाज शरम के डर है तो का करे गावत रही? हे पूना वाली पतोहिया, सुनो, जा ना आधा किलो बुढ़ऊ से खोवा मंगाई बाटी, और खूब बढ़िया ई भुअर भुअर सूजी भूज डारो, ढेर लाल ना किहे, भुअरे रहे, और वही बर्फिया मा फोर के सौन दे, और चीनी मिलाई दे, और इलायची, और का बोला काजू वाजू, और गरी बुरादा, कुल सौनी का बढ़िया, और 1 किलो ले मैदा, और 1 किलो ले डालडा, कुल मंगाई दिया बाटी, मने कौनो बाकी नाई राखे है, और खूब लाल लाल गोझिया तर तो पतोहिया, बड़े जोरे खाक मन कहत है। कहो अम्मा, हम ई नाई समझ पाइत है कि मने जेकर पतोह प्रेग्नेंट रहे नी, तेकर सास वन्ना कति जाहो चीज सोचे नी कि मने खवाए दी, नाई तो लड़का वड़का होई तो ओकरे लार टपकी। हमार जौन मना कहत है, हम मना मारे हई। हो तहार जौन मन कहत है, तौन बुढ़ऊ जुरते लावत हाँ। अरे तो बुढ़ऊ के लिए हम सदा जवान रहबो, हमरे लिए जवान रही हैं। जैसे तोहरे दुई परानी, वैसे हमरे दुई परानी। कहियो हमहू तोहरे जवान रहन और कहियो तुहू हमरे बुढ़ाबू। मोहब्बतवा तो वतने रही कि तू बुढ़ाए जाबू तो तहार कम हो जाई हो। अरे अम्मा, वतने रही, वतने रही, काहे कम हो जाई? हाँ, तब हमरे बारे में काहे ऐसे सोचत ही? हम्मे कुछ कहे से पहले अपने मूड़ धई के सोच लिया करो, तो ये हमें बोलबे नहीं करबू। अरे तो अम्मा, हमार कहे के मतलब है कि जैसे हमरे लड़का बच्चा रहेगा है, हाँ, तो खाए पिए के हमार कुल चीज निक निक मन कहत है, तो तू मंगा मंगा अपना खात ही बुढ़ऊ से। हम ही कत्ती कह दिया करो लई आवा करे, जौन हमार मना मांगत है, तुमसे कही थे जा बुढ़ऊ से कह दो लई आवा करे। सुनो, तू अपने भतारे से मंगाओ, हम अपने। हे पतोहिया, सुनो ई, अरे इमली का चटनी खाए के मन कहत है ना, इमलियो मंगाई दिहे है बुढ़ऊ से। 1 पाव ले इमली लइका आए बाटा, और चार कल्ली लहसुन छिल ले, और एक ठो हरियर मरचा, तनिक भर धनिया के पाता, और इमलिया ले जा ठो कटोरी में भियाई दे। ओकरे बाद पतोहिया पानी डारी डारी इमलिया के चटनिया पीसो, और वही मा थोड़े का चीनी चाहे भेली मिलाई दिहे। अरे वो मेवा चटनी बनी चुट्ट चुट्ट चाटो। अब आलू का पराठा बनाई दे, वही से खात मिठाई पतोहिया रतिया मा आज आलू एक पराठवे राख। अब का बोला, वही में से इमलिया दुई कल्ली हमें दे जाए तो चुटकारी। अम्मा हो, कहूँ तोहरो तो नाई कुछ गड़बड़ सड़बड़ है? हाँ तो का भाई, भवहिया का बरवा देखो हमरे अभी करिए है, पूरी तरह थोरो ना बुढ़ान है। अपने अपने के लिए सभे जवान रहा था, अभी हम अपने बुढ़ऊ के लिए जवान है। और तोके हमरे यह गाँव में यह मेर कितनी करा है, जब पतोह आ जाली तो ससुइयो के लड़के हुआ था, वो हर पतोहे खुआ, वो हर सास के हुआ। बाप रे बाप, वाह रे अम्मा वाह, गजब लुआ फोई गए। अरे हमरे नैहरे तो बाऊ यह कुल मेर का केस सुनावे नाई करत। पतोह आवे से पहिले हमरे गाँव के मेहरारू जतना ही सब इतनी समझदार ही कि लड़का पड़का अपन बंद कई देनी। तोहरे नैहरों में चलन होई कि पतोह आवे से पहिले लड़का पड़का पैदा करब बंद कई देओ। और हमरे यहाँ देखो कौन मेर चलन है, कहो नाव गिनाई कि कई जनी पतोह के सामने पैदा करी हैं। हमरे गाँव मा कुछ औरतें ऐसन ही कि जौन पतोहियो सौरिम, ससुइयो सौरिम, और ससुर बेचारा अपने मेहरारू करती सोठ मसाला के बेमत करे, और बेटवा बेचारा अपने मेहरारू करती। मने जान लियो सास पतोह दोनों जनी सोठ मसाला पर रहत रही। हद भय दादा, ये तोरे बेशरम मेहरारून के कुल बड़ी बेशरम रही तब। हे, हे, उल्टा सीधा ना कहो। और सुनो, हमरे 3 से 4 महीना तक कहू सल्ला ना करे, बता दियत हई। अब अगर कयू देबू तो हमें कौनो डर नाई परी बा। होए हमरे मर्द की कहू दूसरे। हे अम्मा, हम नाई समझी था, मने ई बताओ कि तोहरे लाज शरम है कि नाई? बड़की जिज्जी जौने घरी बियाह के आए रही, उनके जब झिनकुआ भय रहा, तो तोहरे भय रहा लड़का। बताओ, जब बड़की जिज्जी उतरी रही, तब हर आपन लड़का खिलावे, हर देवर खिलावे, मने तहार बेटउआ। ऐसो कहूँ हुआ था सासू पैदा कई के नंदियो देवर थमाने लो खिलाओ। हाँ, एक ठो और पैदा होए वाला है, तुहूँ देवर खिलायो। चेहरा में देख लो भी, हमरे झुर्री नाई पड़ा है भाई, जानू कि नाई? कौनो संसारवा में हम ही एक औरत ऐसन नाई जौन पतोह के सामने सौरी पर आवे जाइत है। अब जो कह दो कि कमेंट करके बताओ केकरे केकरे गाँव में ऐसन केस भा है, तो जरूर कमेंट आ जाए, हमारे गाँव, हमारे गाँव। तब तो हमरे विश्वासे पड़ जाई अच्छे से। हम तो सोचे रहन कि हमरे सौरी परे वाला रही, खुशखबरी हमरे सुनान इतने दिन बाद। अम्मा नींग नींग मने हमार बेवत करिहैं। हो अम्मा पहिलवा। ढेर कर रहो ना तू पतोह हो, हम होई सास, तहार फरज हमार सेवा करे। अबे अम्मा, जब तुहूँ प्रेग्नेंट, हमहूँ प्रेग्नेंट, दोनों जनी लड़कुअर, दोनों जनी के रहेगा है, तो अब ना तू हमार करो ना हम तहार करी। अरे ऊ कैसे, तू हमार कह सकत हो, हम काहे तहार करी? अरे अच्छा, जब हम तहार कह सकित है, तो अब जाइत अपने मर्दू से कह दीत है कि का बोला, गरी छोहारा, काजू, बादाम, स्वांठ कुल लइया आन दे, तोहरे महतारी खोए वाला है। अरे हे हे हे, अरे बेटउआ से नाई कुल कहे जाए रे। काहे अब लजात हो का? बेटउआ ना जाना है? तब पहले में ही कुल सोच लिए होती बूढ़ा कि पतोह के रहते अपना ना हवावे लगती हो। तोहरे लोग आने कह दे तब बहुत तमीज सिखाइबू, और खुदे तमीज नाई रहत। अरे तो कौन कही माई कि तोहरे ही लोग एक ठो दुइ ठो पैदा करे के बाद चुपाई मार लेबू, धका धक, धका धक, धका धक निकारत रहबू। तो पहिले अपने गिरेबान मा झाँक ले तब आने कहो। अइसन बड़ मनई बनत हौ, हमसे जान परत है एक से दुई होई हिन देबू। अरे बाप रे बाप, अरे हे पतोहिया, अरे हउवे देख दखिनहिया और बड़की पतोहिया दोनों आ खड़ी होइ गई। एन्हरे दोनों अभी जाने ना पतोहिया, कहू तोर गोड़ धइली। मने उ काहे अम्मा, अन्हियार खाल एक दिन अजोरे देखाबे करी, ई कैसे तू कहत हिउ? अरे क्या जाना, दुइये तीन महीना का खराब होइ जात, तब कौनो जरूरी है कि उन्हरे पुरान पतोह हुआ जान जाए? पुरनकिन और मजा ले ली ससुइयन का। अरे पतोहिया, तै पूना रहत रहे, एन्हरे ताना वाना मारे बहुत आगे ही, तै अभी शहर से आहे, उतना नाहीं ताना मरबे, ना जान कुछ। अच्छा ठीक है, तो अभी छिपाए लेब, लेकिन अगर हमसे अड्डा बड्डा बोलियो ना अम्मा, तो हम बताए देब। अरे नाहीं पतोहिया, 9 महीना तो कुछ ना अड्डा बड्डा बोलब, लेकिन अभी ना बताए उन्हन का। ठीक है, अच्छा नाहीं बताए। अरे ई कवन भरत मिलाप होत हो पूना वाली? आय, जान परत है कि मने बूढ़ा से कहियो मिलले नाहीं हो। अरे तो कौन बिया जा, पूना रहत रही, तोहरे लोग एतना तो नाहीं मिली ही कब्बो। हुआँ दादा बुढ़ऊ के देखी था, आधा किलो ले बर्फी ला है, 1 किलो ले मैदा ला है, 1 किलो ले रिफाइन ला है, सूजी ला है, पौआ भर कहा था भूज कर, और बढ़िया वही बर्फिया खोआ मा सौन दे, फोरी फोरी, और बनाओ गझिया बुढ़िया हमरे खाई। और दादा बर्फी उर्फी फोरी के हमरे लोग ना जानित वानित गझिया उझिया बनावे। यह पूना वाली शहर से आही, क्या नहीं जानत हो अम्मा, और कह दो चला बनावे, हमरे लोग भरी भरी दे भले। हाँ, हाँ, जानत ही बाई बनावे। बर्फी फोरी दी, सूजी भूज दी, वही सौन दी, वो खोवा का काम करत है। अब जाओ 10 किलो ले दूध चलाओ, हेतने के निकरी और लकड़ी लौना अलगे, ढेर कुल खर्चा होइ जाए, ऐसे निक आधा किलो बर्फिया फोरी डारो, बनाओ बढ़िया गझिया। कहो, देवरान तू जानत ही बनावे? तब मने का हमें कोनो विद्या पढ़े खाए, तोहरे लोग के बहुत बहानो आवत है। बहुत सही, बहुत सही कही पतोहिया, बहुत सही। और हमरे चूल्ही लगे लागी गर्मी, हम हई प्रेग्नेंट। जानत ही हो तोहरे लोग इतने दिन बाद दिनन का लड़का हमरे जो है, तो चली मरी चूल्ही लगे, वहू धुआं लागे। ओ देखो बड़की जीजी, इनके पेटवा में धुआं पहुंच जाई। हाँ दादा, सुनित तो हमहू है। अरे चलो वहीं बैठे बैठे बताओ। हाँ तो ठीक है जीजी, चलो सूजी एक जनी भूजो हम बताई, ओकरे बाद बर्फी मा फोरी के सूजी मेवा वेवा मिलाई देब, तो एक जनी भरे, एक जनी बेले, एक जनी छाने। और तू मने वहाँ नाहीं रहबू, नाहीं तोहरे धुआं पेटवा में पहुंच जाई। अब देखत हूँ जीजी, अब मान लिया अब हम छाने छूने बैठी, हाँ? और धुआं हमरे मुँह कहीं हम ऐसे बोलब, मुँहवा में से पेट में चलेगा तो लड़का तक नाहीं पहुंच जाई धुआं। हाँ, तब और का, मुँह के राही पेट में नाहीं पहुँची धुआं। होइ सकत है बाऊ, नया जमाना है, मुँह के राही पेट में धुआं पहुँच जाए लड़का तक। आ जीजी, हमरे लोग के जमाना में चूल्हिए पे खाना बनत रहा, कई लड़कन के धुआं लाग पेट में। अरे हई दखिनहिया तो अपने से दाँत भिड़ावत ही हो। अब के जमाना के लड़के सुकुवार होत है, पहुँच जाए धुआं वहाँ तक। ऊ डॉक्टर वाक्टर मना कइ देला धुआं उआं के लग से, कार्बन डाइऑक्साइड ऑक्साइड छोड़त है धुआं और लड़कन का नुकसान करी। काय का कार्बन ऑक्साइड डाई बोले, कहत ही होत है धुआं में। आ दादा, वो थोड़ बहुत पढ़े ही, उतना ना जान पावा जाए हमरे लोग। हाँ जीजी, मने देखो तो धुआं में कुछ होत है। अरे उतना असंभव झूठ बाका जौन चले। पेड़े मा फल फ्रूट लागत है जीजी, दुनिया देखात है। अब धुआं मा का डार कन पार का ऑक्साइड कान का बोला कहती रहत है। वह तो हमहू सोची थे धुआं में का रहत है। हाँ, देखाबो ना करत सुतारे, खाली उड़त है। आ दादा, बस यार कहिया मराई का आई, आधा ज्यादा उनके खाली झुठाई आवत है। हाँ, यह झुठाई सिक्का आई। हे पतोहिया, ज्यादा देर तक बैठ नाहीं पाई थे, पेटवा अकड़त है। जा फटाक से गोझिया बना के ला खाई। दही जरा लड़कवा हमार मिठहा है। काहे अम्मा, तहार लड़कवा मिठहा है तो हमार लड़कवा तितहा है जानी? हमरो तो तीत तीत चाउमीन खाए के मन कहत है, जौन में ढेर कुल शिमला मिर्च मिलावा है। अरे तो जा पहले हमार वाली करू, तब बुढ़ऊ से मंगाई देब तो का करती चाउमीन। हाँ तो यस कहो ना, हम तो जानी खाली अपने चीज मंगावे जानत हो। ओ जीजी, कवन सल्ला घटा रहा था, फुसुर फुसुर पहुँच तो देखा गा है। हे पूना वाली, देख मोटकी मरली, ताको हरिया पतोहिया। अरे चलबू कैसे सल्ला हवे करत रहबू? अरे चलो जीजी, कवन सलाह घटा, चलो। हाँ, वैसे आधा किलो ले बर्फी अपने परिवार में ला के खाए के हक जाए। भले सूझा जीजी तोहरे, तब और का, ऐसे दिमाग लगावे के चाही तब घर चलत है। हाँ, लबर लबर चली, जैसे फरमाइश कह दे तैसे गोझिया बनावे लागी। पहले अपन काम निपटाए ले के चाही बउरहियो, हमरे लोग को असरी आज गोबर पाथक लाग है, तो पहले अपन काम निपटाए लिया जाए, तब अब चल के बनावा जाए। तब और का जीजी, बनावे चनावे कौन, बनावे चनावे तो हंसी मजाक में बन जात है। तब अब जब बनावे के बाद आवा जात गोबरा परा रहत तो बही हंसकित लागत। वह तो हमारा जीजी। अच्छा हे जीजी, नाहीं समझ में आवत है कि यह साइत अपने देवरान जौन पूना वाली है, जब से पूना सा है, अरे खूब जमत है बूढ़ा से, जब भी देखो, तब भी कान का फुसुर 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 होल करत है। अरे जीजी, हमरे लोग के लड़के रहे पेट में, इतना दुलार बूढ़ा कबो ना कहीं। अब है बउरहिया, तोर तो जानो गनीमत रहा, जब हम बेहिकार हन, बड़ी बड़कवा पतोह रहन। ओहर हमरे झिनकुआ भय रहे दादा, ओहर बूढ़ो के सौरी परा रहे। अब हमरे तो दादा लाज लागे, बुढ़ऊ सोंठ मसाला अपने मेहरारू करती लावे, झिनकुआ के बप्पा हमें करती। हमारा जीजी ना लाज ना शरम ना हया। अरे हमारा जीजी, अरे तोहरे पिछवा पूना वाली है, ठाड़ी नहीं कुछ बोले हो ना। हे जीजी, मने अभी गोबर का पथाई हुआ था, ओहर गोझिया का ऑर्डर मिला है। अरे भली भइल, अभी नहीं है तो आग बैठन है, कहाँ पाथा जात है। और तो के पहले भाई आपन काम निपटाए लेबा हमहू दखिनहिया, तब ओहर लपटियाब। अरे जीजी, जनते हो बूढ़ा लल्लान ही, यह साइत बड़े चोख चटकार मांगत है उनका जबान। ये दादा, तुहूँ बैठी हो और का चोर चटकार मांगत है? अरे हमारे जीजी, बहुत मजेदार बात है, बैठी का बताई पाइब। जनते हो 4-5 महीना क हमरे है जीजी, जो हम ज्यादा देर तक ठाढ़ रही था ना, तो भले भी 4-5 महीना क वही कोनवा पिड़ैया गड़े लागत है। अच्छा बतिया का हो, बताओ। अरे जीजी, अपने बूढ़ऊ के रहि गा है, तीसरा पूर चौथा लाग है। अरे दादा रे, का हो पूना वाली, तू तो गजब खबर सुनाई हो। अरे हमारे जीजी, सुन के खूब मिठान, कि तो तोहरे दाई भय रहा मेर, कि तो पूने वाली दाई भय। अच्छा, उहे वाली है चिरई जूजा लड़कन का खिलौना। बड़की जीजी और दखिनहा जीजी तोहरे हँसी लागत है। हियाँ हमार तो जान निकरा जात है। अरे हमरे पेट में रहा, हम दुलारी बलारी रही, चलो सासु बिया मत करती कौनो आ, कि हई लाओ, हऊ लाओ, बुढ़ऊ से कहती, कहूँ खन हमरे मर्द से कहती, कहाँ अपना वही लायक होई गई। अब तो हमरे कुछ हाथ पसारे नाई सूझत है, लेकिन हे जीजी कहूँ रामो राम कानो कान गाँव के मनई ना कुछ जाने पावे। बूढ़ा हमसे कहे रही कि तोहरे लोग का मने हमर रोके रही कि बतायो ना, उन्हरे पहिले आए रही बेह बेह पुरान पतुआ हुआ, उन्हरे सुनिहैं तो पूरे गाँव पसरिहैं। और यतने नाई कहत रही ताना अलगे मरिहैं कुल घर में। अरे बूढ़ा क बड़ी बात आवत है, जब हम बेह का आए रहन और झिनको एक सथवा उनहू के रहि गए रहा, तो हम कानो कान पूरे गाँव में नहीं कहूँ कहे रहन। हमसे कही कि अबहीं हमरे रहवानी है पतोहिया, केहू से बताए ना, केन गिरे गिर उड़ जाए। अहि रे मोरी मैया रे जीजी, हमहू से इहे कही है कि तीन से पूर चौथा अबहीं लाग है, केन खराब शराब होइ जाए, तो पहले में पतोहिया हर बार हल्ला ना कइ दिहे। हाँ, हाँ, सोचत ही बस केन खराब शराब होइ जाए तो छुट्टी पाइ जाए, बेइज्जतियो ना हो कुल बार। मंगा के बुढ़ऊ से दवाई खाए और का। कहो जीजी, कहूँ ऐसा न होत है कि हमारे पर दादा हुआ। तब और का, काहे नहीं होत है? यही गाँव में कई जनी क भा है। अब्बे अगर नाव गिनावे लागी ना, तो पाँच छह जनी हमें निकरी। जीजी हमसे बूढ़ा कहे रही कि बतायो ना, लेकिन हम बताए दिहा। अरे बूढ़ा कैसे जाल आवत है कि वन्हन ना जाने, वन्हन ना जाने। यहाँ भी यही कारण कानो कान पूरे गाँव के खबर नाई पाए रहा। तब और का दादा, हमरे लोग ना सास का बुराई करा। होई जाए देवर ने खिलाए का करे खा। तो हे जीजी, जल्दी जल्दी पाथ लो ना, चलो गोझिया ओझिया बनवाए दियो, दे दी खाए। वाह, जस हमरे लोग का बूढ़ा की ही दादा। चलो पतोह सेवा करा, सासु सौरी में रहे। हे दखिनहिया, हाली हाली पथाई ले। और चल बनावा जा रे। हाँ जीजी, सोहर गाए गाए, कि नहीं? अरे हमारे जीजी तनी दखिनहा जीजी के रोको दादा, अबहीं सोहर ओहर ना गइहैं, बूढ़ा ये कहीं बताई दिहु का। भला भाई पूना वाली बहू रही, बूढ़ा कुछ कहिए तो कह दिया भाई। पूना वाली के हवैया तो गाई ना। अरे हमारे जीजी, हम बूढ़ा के अगवा अपन भुलाए भुलाए जाई थे कि हमरे है। ले ले, अब गोझिया सोझिया छान दिया गा जीजी, अब नाई सोचत ही पूना वाली कि डब्बा सेब्बा लाग भर ली। आवा नहीं तो गोरत गोरत दादा हम अधन ढीक के धई दिहन। चाउर नाई दी, भात रीन ही जा, ओकरे बाद तो रोटी बेल दे, हम उल्ट दी। अब बकिया तर तरकारी में पूना वाली भिड़ाई दे, छौंका भूजा। हाँ, एक चीजिया तो बनाए ले हैं। महकत बड़े जोर है, होई गे जीजी। अरे लाओ डब्बा सेब्बा भरो जीजी, होई गे। अरे ये पूना वाली, अरे तू पहले बात कब सरबत ना यार हो का हो? अरे तोहरे पिता चेत राम का माई आवत ही। अरे रे मोरी मैया, अरे जीजी हमसे बहुत बड़ा गलती होई गे, हमें बंद कर दिया रहा, अब तो वो सीधा दाबे ही आवत ही भीतर। आवे दे तो अब दादा, अब का करा जाई? अरे उ का बोला, तोहरे लोग का बूढ़ा नाई देखात ही हो या सैतिया? तनी कई रोज होई गे रहा भेटाने नाई, तो कहाँ लाओ अपनाई जाई। देखा परते नाही, न जानी कौने बिलमा घुसरी रहत ही। बैठो काकी, बैठो, बैठो। आ जीजी का करे ना, तू बैठक कह दियो। अब दुनिया परपंच करी नहीं बैठे बैठे। अरे तो भली भइल का करिए, बैठो ना कहीं गाँव गढ़ी को। अच्छा जीजी याद रख, अपने बूढ़ा वाला बतिया ना जाने पावा। अरे हमरे हुआ सा है। तब्बे तो महकत रहा है, ई तरुआ भुजा अच्छा, गोझिया वझिया बनत है, हंसैतिया। अरे काकी, खाए पिए चीज कोनो साइत होत है का? काकी मने कोनो सीजनली चीज हो कि सीजन के हिसाब से खाओ, गोझिया सोझिया तो जब मन कहे तब बनत हमरे घर में। हे जीजी, दू ठो दादा कटोरी उटोरी में निकाल के अन्हा दे दियो, खाई ले, नहीं तो जो कहूँ हम खाई ले तो पेट में टोनाई जाए हमार लड़का। आ तू तो औरो भली भा करिया है कि गोरहर काऊ पेटवा में से टोनाई। बैठी रह दियो, बताई दी तो का करी, तुरंत दे दियो, तो ये कहिए कि दिया थी कि खा के भाग जा हाली। तनिक बोलौती अपने बूढ़ा के भेटाई ली। अरे हमरे बूढ़ा चली गई खेते कुआर। ना, हम तो नाई मान सकित, हम खेतवे कुआर से आइत है। अरे वो खेतवो कोरिया नाई देखाती हो ऐसे ही। तो मनो गए रही चौराहा पहिया के अपने सखियों के लगे रुक गए हो चौराहा वाली। आ काकी फुलल अम्मर धरिया रहा करो, बतुआई लिया करो, एक झोंक फुनवा पहिया कोनो मिलासी लाग है। अरे दादा रे दादा, अब का होई? बूढ़ा बहाना हमरे लोग मारी थे कि बूढ़ा यहाँ ये नहीं हो, आवत ही मतलब कल। अरे जीजी, बूढ़ा तो लपकल भीतर आवत ही। अरे मोरी मैया, हाँ हो। आ जीजी, कोनो बहाना मारा जाए कि हर बार हमारा ही हमरे लोग जान नहीं पान और का करबो। अरे करे मने पतोहिया आज होई जाई रे गोझियावा, कहिया बनैबो तोरे खाए कितना जोर मन कहत है। आय, आय। अरे रे रे, चियतराम कमाई, अरे तुहाँ तो अबहीं नहीं देखन हो, जब पड़ू मन घत मोय मोय करियो। जा, देखे दखिनहिया, बूढ़ा कुल अपना जनामान होत ही रे, एन्हा देखबन की ही, औकाती बड़े जोर गोझियावा खाए मन कहत है। हाँ। अरे कहो निरहू माई, कसस तू ढुकटारा दुलहिन भई हो, या शायद मने कोनो बार तू देखाते नहीं हो, भली भई हमें अपना आवक परा तोहरे लगे। अरे पतोहिया कल्ली आम लाव रिया कौनो। अरे बापा जिज्जी, जब ऐसा सन का हाल रहा तो ये कल्ली आमी हवा किला किला मांगत ही, वही मांग लिहे होती, अब तो कुल भंडाफोर होई गया जाओ। अब बहिनी, इन्हें ऐसा हालत में कौन जरूरी गाँव गढ़ी मेहरारू के लगे आ बैठा? हाँ दादा, जब ना आई काबू मा ही, काबू मा ना होती तो काहे ई हाल होत? का हो निरहू माई, कुछ खुशखबरी है का हो? अरे तो खुशखबरी है, तब तो चेतराम का माई हमरे बूढ़ा का अचार खटाई खाए मन कहत हवा कि लात ही। का रे दखिनहिया, तोरे पचत ना अंत मा तक कही, हम्मे बैठे बैठे ही डर लागत है कि अब बूढ़ा से पहले तोरे मुँह से निकल जाई। केन बूढ़ा कुछ बहनवे बनौती तो रे? आ जीजी, जब मुँहा से निकल गया तो का करी? आ दादा, हम तो तोहरे ही पूना वाली पतोहिया के सुने रहन कि कुछ है, तो के भली भली तोहरा अड्डा बड्डा। ई कहलिक भर ऐसे सिलसिला जारी रखबू भली भइल? अरे तो का करी, अपने बस मा है। सुपवा बोले तो बोले, चलनियो बोले लाग, जौने के 72 छेद है। तोहरे चेताराम का जब बियाह करे रहू और मेहरारू आए रही, तो तुहू तो सौरी में परी रहू तोहर पतोहियो। अरे तो भली भइल, दुइये तो पतोहिया का आवे के बाद और किहान, बदियम बन नाई कइ दिहन। तू तो कुल पतोहियन के सथवा आवत हो। तो का भली भइल तू देखे जरत हो, तुहू जाओ चालू कइ दियो। जाओ अम्मा, हमरे लोग से कहे रहे गाँव भरे छिपायो, यहाँ अपने कुल बताए डारत हो बैठे बैठे। अरे तो जाओ दखिनहिया भंडाफोर कइ दी तो का करी? अच्छा हे चेतराम का माई, हाथ जोड़ी गोड़े गिरी कहो तोहरे, कहूँ भाई मुँह खोले ना कि हमरे बूढ़ा का रहेगा है। हाँ ददई। केहू से कहा वह ना जायो काकी, तू ही एक ठो गाँव कैसन है कि बाहरी मनई जानत हो ना, घर ही मेहरारू जान के रहन। हे चेतराम का माई, जानत हो हमारी है दोनों पतोहिया ना जानत रही, वह पूने वाली मन पाई के बताए दिहिस। जब भली भइल हम घर में छिपावत रहन तो बाहरों मनइया कैसे जान? अरे हम का बताए दिहन, तहार कुल उल्टा पुल्टा रवैया देख के मेहरारू हो, मेहरारू बुझैया होत ही, सक्कात रही उनके लोग, तब बताओ परा है। हे जीजी, झूठा कह दियो, हाँ, नहीं बूढ़ा सक्का जाए कि बताए दी, और बताए रहबे कि हम। हाँ अम्मा, तहार कुल उल्टा सीधा रवैया देखत रहन तो हमरे लोग सक्का आनन, तब पूछन, तब बेचारी कही से। कितने दिनन का है हो? अरे अबहीं तीसरा पूर चौथा महीना लाग है। यही मारा तो हम कही था कि केन मने खराब शराब होइ जा दादा तो छुट्टी पाए जाई, तहाँ गाँव भर में हल्ला होइ जा तो हल्ला बस तो बचाब। अरे बूढ़ा उसका ही तो दर दवाई लाना खायो टाइम से, अभी टाइम बाय मौका बाय। अरे भली भइल तो हमारे एक पदे सखियो हो, सखी सखी मदद करत ही। अरे अपने बुढ़ऊ से मंगाई देती, खाई लेत। हमरे बुढ़ऊ जो तो चौराहवा पहिया आने जइहैं, तो गउँवा मनइया बड़ा मजा लिहैं। जाति का डांग डरवा बड़ा चुंगली हवा दादा, जय मनइया हर के जइहैं, तय मनइन से कही। अच्छा मने तो हम तोहसे कोनो बेसी बूढ़ा है का? जतने बूढ़ तू ही उतना हम, तो हमरे बुढ़ऊ के नाई सब सक्काई। अरे हे पतोह लोग, अरे अपने सास का मदद करतिउ नाई? अब का मदद करी? सौरी परी हवा के सोहर गाय लिया। मने अब ओसे ढेर कौन मदद हो सकत है? जौन कहती तौन बना बना दिया जात है, खाए। खाओ हवाओ का करे का। हे चेतराम क माई, यहाँ हमार जियरा उबत है। आओ चलो चली वसरवा में बैठा जाए। चलो दादा चलो। चलो तब वहीं बैठो, वहीं ले आई थे गोझिया, खा के पनिया पी लो आपो। हाँ हाँ ठीक है, ठीक है। गई सखी के साथे अपने जुआन करे। जुआन तो करत रही, करत करत हलाई नहीं पहुँच गई। हाँ दादा, बुढ़उओ से जुआन करत रही हुई है। हे पूना वाली, थोड़े देर तू भीतर बैठ जाओ। हाँ हो, हम हो जीजी देखो तना गोझिया बनाना ना छाना ना, गर्मी आएगा है। तो का भा हटो, कठिन का कमवा कइन दिहे हो। अब फिर आइब हम तरकरिया अपना छौंक देबे, और हम रोटिया बनाए डारब। यह भतवा खाली तू रीन दियो। ठीक ठीक, अच्छा जाओ जाओ, तनी भरवा बयार खा लियो। ई का हो? अरे तू चलती, हम तहार अल्ट्रासाउंडवा कराए दिस, समय निकरा जात है, तो तू भंडारा में उधर बैठी गई हो। चलो चलो फटाक से तैयार हो, भौजी ओजी के बैठा दो भीतर। अरे भला भाई, हम का चली का ना चली, हमसे पहले तो पहले मन का जरूरी है अल्ट्रासाउंड कराई। वो क्या कर हो? और के हो खा का? दखिनहा भौजी खा कि ललका भौजी खा, केकरे है? तोहरे माई खा। अरे यार, ई तू काउ कहत हियो? मने जौने चीज का हमें डर रहत रहा हरदम, वह तू कह दियो। अरे हमरे अम्मा, अरे पतोहन के आवे के बादो पैदा करत गई धकाधक। बताओ यार, बताओ, अच्छा मजाक तो नाई किहू है? गजब मेर का मनई हो, मने मजाक करी था हम। तोहरे अम्मा का लाज शरम कुल खुल चुका है। बड़की पतोह आ रही तो पैदा करे रही, पतोह के साथे सौरी अपनो पर आए रही। अरे यार ना कहो, शरम से झुक जाइत है। तो हमसे पहले ले जाओ अपने अम्मा का अल्ट्रासाउंड करा लाओ, तब हमें ले चलो। और ना सुनो ना हो ना, दोनों जने के साथ में लिहे चलो, का करे खा? बुढ़ऊ अनका करावे तू हमार। यार कोनो तिगड़म लगाओ, हाँ, और दवाई ववाई दे दो अम्मा हमरे खाए लिए। हमारो भला भे ढेर कलयुग तोहरे घर में खरान है। तो आखिर का करी यार, बड़ी बेइज्जती वाली बात ही कुल है, मान जाओ। तब जाते हो ना यही चौराहे पहिया मिलत बा, कह दो हमरे अम्मा खोए वाला है, दवाई दे दो, खाए लिए खत्म हो जाए। जा यार, तू तो और शर्मिंदा करे रहते हैं, हम घुसुक जाने के बाद कहबू कि हम खड़े बेहोश हो जा। सुनो सुनो, शर्माओ ना, बेहोश ना हुआ, जाए के अम्मा से अपने सलाह ले लियो। चली से हम अल्ट्रासाउंड बा करावे, हम भुलाए गए हैं, जिज्जी से कह दी आवे भीतर बैठा, और हम तैयार होई थे अपने माई से कह दो तैयार हुआ। हे अरे सुमठ का लडुआ खूब बना है, यहाँ में सवा पाव खिसमिस परा है। हे अरे सुमठ का लडुआ खूब बना है। बहुत महकत है पतोहिए, सोठिया ढेर डाल दही। का करी बाप रे बाप, हम तो शर्म से झुका जात है, अम्मा से कैसे कही कि चल। तोर अल्ट्रासाउंड कराए लाई। लाओ अच्छा, कुछ हिम्मत करी। हे अम्मा। अरे दादा रे, अब का होई, बेटवा आइगा। अरे का हो रे बाऊ? ऊ कहित है अम्मा कि कह नाई पाइत है। अरे तो दहिजरू लड़िका होवे लायक हौ, लड़िका के बाप बने वाला हौ, बात कहत शर्मात हौ। ई तो उल्टा चोर कोतवालवे के डांट दिहिस। जब अम्मा के नाई लाज लागत है तो हम्मा कौन? ए अम्मा, इहे कहित है ना कि चल ना, चल तोर अल्ट्रासाउंडवा कराई दी कि दवाई वाई ले दी खुराक। अरे बाप रे बाप, लागत है पतोहिया बताए दिहिस का। होई, जब लड़िकवा के नाई शर्म है तो हमरे कौन शर्म, हम तो ओकर माई होई। माई का काम क्या है, धका धक पैदा करो। कितने दिन का है अम्मा? हाय रे दादा, कैसे कही, हमरे तो लजवा लाग लाग जाल करत है, लेकिन तो होई, नए जमाना के बूढ़ी होई गन, नए जमाना में कहत शर्म कैसन। अरे हाँ, जब नए जमाना तक जीत है तो काहे ना नए जमाना के फायदा उठाई। बाऊ रे सुन, तीसरा पूर चौथा लाग है। हाँ, और बोलत जाए अम्मा, हम सुनत हई। अरे त तो अखिए मून लिहे रे। कैसे कही अम्मा से कि हम सुन नाई पाइत है, तोहार बात सुन के लाज लागत है। अरे अम्मा, वो अखिया मूने रहत त जौन जौन कहबे ना, आसानी से सुन पइबे। अरे दहिजरू, हम ही कुल बोली, तू ना कुछ बोलबो? बोल लई जाब अम्मा, बोल लई जाब, बोल लई जाब। चल कि तो सफैया उफैया करवाई दी, कि तो चल वहीं अल्ट्रासाउंडवे करवाई दी। आय, अरे बाप, ई तो बड़की भौजी ओजी आवत ही। भागली दादा, हम ना यहीं मारे शर्म के बेहोश हो जाब भौजी ओजी के समनवा। ई का भई अम्मा, अभी तैयार नाई भइउ? अरे जब हम जात बाटी, हम्मा कहत है अल्ट्रासाउंड चलो करा ले, तो चली चलो तुहूँ सथवा। अरे पतोहिया, का चली का ना चली, बेटउआ तो भागा। अच्छा तो मने अम्मा काहे ना भागा बेचारू, और कहूँ नाई लाज शर्म है लेकिन उनके है। तब और का दादा, हम्मा जिज्जी देखते खड़े भागे बेचारू। अरे पतोहिया, हमरे तो कुछ हाथ पसारे नाई सूझत है, हमरे दमदो उमदो सुनिहे तो काव कहिहैं, बिटियवे दमदवे। अच्छा ई बताओ अम्मा, जब हमरे सौरिया परा रहा और हमरे सथवा तोहरो परा रहा, तो हुआँ बड़की नंदियो तो सौरी परा रहा। जब दमाद के साथे तुहूँ हवाए रही तब नाई शर्मानी रही, दमदो तो आखिर रहा। हे पतोहिया, लइके चलो ना, लइके चलो, अभी इज्जत पानी हमार बचा है, लइ चलो तोरे ना, लइ चलो अस्पतालवा मा, साफ सफाई करवा दे पतोहिया। का करी पतोहिया, बुढ़वा जरे लायक है, मनई डोल गया है उनके। ये खाते ताली नाई बाजे, ढेर बात ना बढ़ावा अम्मा, और झट्टे से तैयार हो चलो। हे भली भई लोग, अरे जे दादा हमरे अस होए तो हमरे अस करम ना करो। भाई देखो, अगर दमाद वाली होई के होए, पतोह वाली होई के होए तो कोई करम ना करो। अरे हाँ, अगर पूरे उत्तर प्रदेशवा मा छानी मारो तो हमरे अस सास बहुत मिली है। भैया लोग, बहनी लोग, भाई बुरा ना माने हो, वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करो। ऐसा समाज में हो चुका है, ई सच्ची घटना कहानी रहा। ये हमारा आज कही रहा, वीडियो ज्यादा से ज्यादा नाते बाते में जानकारी मने में शेयर करो कि हर गाँव में दो चार केस ऐसा होत रहा पहले। हाँ दादा, होत रहा होई, हमरे नैहरे तो ऐसन कब्बो ना सुनान। हमरे नैहरे केतना समझदार मेहरारू हैं बेचारिन कि समय रहते आपन बन नहीं कुल। हाँ दादा, बेटवा वाली पतोह वाली हो जाता कुल नाई नीक हो, लेकिन अब का करे।